अपने लोग प्रयागराज के बहुत बड़ा गुंडा ही, लेकिन लेकिन का? लेकिन खाए के नाई है अपने लोग के पास। उ बात तो ठीक है, लेकिन यार शिवम भाई, आज गन्ना के चोराएस है? लाला, गन्ना तो आज हम दुनो जने चोराए है। अबे ओका चुहत के रहा? ओका हड्डी सरदार चुहत रहन हा। अगर आज सरदार एक गन्ना दइ दिहे होते, तो आज गन्ना चोरावे के न पड़त। पहले साला खेते से चोरावत रहे, आज सरदार के पीछे चोराए है। अगर हमार जौने दिन खोपड़ी सनकी ना, एकर साली गोली साली सरदार के सीना में उतार देबै। एक बात कर भाई शिवम भाई, तो एका पूरी गोली उतारिन देता है आज, साला खोपड़ी खराब कइ देहे बा। पहले हमका तई बताओ, गन्ना के चोराएस है? सारे, ई अंगुरी तोड़ के तोरे हाथे में दे दे, गन्ना तई चोरा कि हम चोराए बे? अबे सारे, गन्ना तई चोराए है। दे सारे झूठा, सरदार गन्ना ही चोराएस, हमका कहत है। दे सारे, नाही सरदार, हम जानी थी साला तोहरे बगली से गन्ना चोराई लेके आए, हम देखे अपने आँखी से। दे सारे झूठा, अगर ऐसन बात ये तो सरदार के कसम खाए बताओ कि हम गन्ना चोराए है। सरदार, हम तोहार कसम खाए कहते, गन्ना साला इहे चोराएस है। सारे, तई सरदार के झूठी कसम खाता है। तई सारे गन्ना चुराई हमार नाम लगावत हा। अरे गन्ना तई चुराए हमार। तई सारे गद्दार। तई सारे छिनार। सारे तई छिनार में कतोर बुआ लगे करे का, हमका छिनार बोलत हा। अरे रुक भाई, रुक जा, रुक जा। छोड़ दे साला, हमरे बुआ कहीं तक है। साले। अरे तई रुक जा, तई सारे तई रुक जा। अरे सरदार, हमका इस साल कैसे छिनार बोला? जा साले, मरा साले, नहीं तो। सरदार देख ला, अगर हमरे बारे में एको शब्द लफ्ज बोले ना, हमसे बुरा कुछ ना होई, फिर बताई देता ही। सरदार, तू इनका समझा है, अगर हमरे बुआ का एक शब्द बोले तो हम बर्दाश्त एक शब्द ना होई। बे, का ठीक ना होई बे? का ठीक ना होई? का करबे? का करबे? भाई, साले पहले बैठ। साले तो दोनों जने मिल के हमको तो हमारी बात नहीं माने तू लोग। सरदार, एका समझाए दा, आज के बाद हमरे बारे में एको लफ्ज बोले तो गोली मार देबे का हम। सरदार, एका तू समझाई ला, अगर हमरे बुआ के बारे में एको शब्द बोले ना, तो हम एको बात बर्दाश्त ना करब। साले ने तो तनिस का तोरे बुआ बुआ कही दे तो इतना चिल्लाता साले दे। ते बतावे तोर का भा? सरदार, हम ई कहत रहे, हम दुनो जन मिल के रहे चाहिए, लड़ाई झगड़ा ना करे चाहिए, हिंदू मुस्लिम सिख ईसाई, आपस में हम दुनो भाई भाई। वाह, कितनी अच्छी बात कहा। आज तक हम बात सुने ना रहे के हुए हैं। बे, तू सुने ना रहा, ऐसा नेता दिन भर में 20 बार डायलॉग मारा थे। शिवम, कुछ काम दिन रहे तोका। लवकुश, तोका दिन रहे काम। का सोरहनगू, कहाँ? जात है अपने ससुरारी भैया। ससुरारी जात हा, पैदल ही हो? का बताई भैया, साइकिलिया रहे ले बेटा, चला गया स्कूल। ओकर बाद इतनी औकात है नहीं, हम किसी गाड़ी खरीद ली। हाँ, वैसे तो तू लोग भिखारी है ही यहाँ। हमरे पास तो गाँव में खिगाड़ी बा, और के पास तो गाड़ी लेके औकात बा नहीं। चला हो ढनगू, नहीं तो बेइज्जती कराई दी अपन सबे की। हाँ, तो ऐसे तू लोग ससुरारी का करे जाता है? जाते अपने मलकिन के लिया आए जावे। हाँ, तू लोग भौजी के लिया जावे जाता है। हमार गाड़ी कौनो दिन काम में आई, ले हमार गाड़ी लेके जा, 100 रुपये के तेल डलाई दे बस। 100 रुपया, 100 रुपया तो नहीं हमरे लाए, तोरे लाया है यार? नहीं, हमरे लाए नहीं है। इतना गरीब यार, हमरे लाए 100 रुपये नहीं है। हाँ, तू लोग पास 100 रुपया नहीं बाटे, ला यार, वैसे ले जा, हमार गाड़ी टंकी फुल बाटे, भौजी के बताए था गजोधर दिन है गाड़ी। का यार, गजोधर तो ऊपर बड़ा खुश लागत है। अरे, हमार उनसे व्यवहार है ना। हमका नहीं लागत है तार व्यवहार है। जब रो गाड़ी मिलत ही नहीं, चुपचाप खड़ा रहो। यार, तू लोग फुसुर फुसुर लगाए है, ला गाड़ी लेके जा जल्दी, भौजी हुआं लखत है। चाबिया कहाँ बा? चाबिया ही लगी हो, ला लेके जा। हटा। बड़े प्यार से हमार गाड़ी लेके जाया, काहे लिए कि हमरे पास एकलौती गाड़ी बाटे। ठीक है, ठीक। नाम का है? धनगुलाल। धनगुलाल केकर नाम है? सारे ये हमारा आदमी है, हम एका मारब? बताओ धनगुलाल केकर नाम है? हमरे नाम है भैया, हमरे नाम। उतर नीचे तई। हमरे सरदार के कितना पैसा लीना है? हाँ? कितना पैसा लीना हमरे सरदार के? 20,000। तो ओका देबे कब? दे दे भैया। अबे सरदार के वापस कइ दे पैसा तैं। जल्दी लौटाए दे भैया, काल्हे लौटाए दे भाई। देहात अटे, आसानी ना लौटर, ये छीने पड़त था। तो बता पैसा कब लौटरबे? बहुत जल्दी लौटा और तू बुढ़ा पैसा ना दियो, लौटरवा दे, बताओ का? तो टाइम का पैसा नहीं देता है। काहे का नहीं पैसा? अबे देख, हम तोरे सामने हमका मारते, तू मार रे एक और पड़ाका। हाँ, सर। चल पहले ई बताओ बे, त ई गाड़ी केकर अटे? गाड़ी दूसरे का भैया, दूसरे की गाड़ी अटे। दूसरे का अटे चाहे जेकर हो, जब तक पैसा ना लौटरबे तब तक गाड़ी ना मिली। हट, चल, हट, छोड़, हट, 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 चल, चल, हट। और 20,000 जब हो जाई, तो आए गाड़ी लेके जाए, ठीक है ना? दूसरे गाड़ी दे। अरे, दे दे, दे दे, भैया, दे दे। एक काम तू और करा, जा राजू के से 50,000 लेके आवा। सरदार, अब एक काम करी का, ये हम थक गए, जाते आराम करे। सरदार, हमहू थक गए, जौन काम होई कल कइ देबे। सोचत रहे यार, आज पूरा काम खतम हो जाते, आज तो दोनों लगे शाम खन दारू पियाई दी। लेकिन महान पुरुष सही कहि गया है कि हराम दाना ना खाए चाहिए। हाँ मेरे ब्रदर, हराम के दाना ना खा चाहिए। अपन लोग जवानी कौनो दिन काम में आई, मेहनत के ही काम करब, खाओ। हाँ, हाँ, चला। सही बात, चला। तो भैया हमको भौजी के लिए आइल है यार, बताओ ना भैया। हाँ यार। काहे, का भा? गड़िया धोखा दे दियस का? नहीं यार, पप्पू गुंडा का आदमी भी लेन, गाड़ी उड़ी छीन लेन। हाँ? पप्पू गुंडा के इतना औकात कि हमार गाड़ी छीन लेन? तू ही रहा, हम आवत ही। पप्पू बोलत ही अड्डा, अगर तनको तोहार काम कहूँ फंसत ही, हमका बस तू एक बार फोन करा, तुरंते हम फाट पड़ब। चला ठीक है, अबहीं कहाँ हमका तोका आवे का है? का यार रे, पप्पू केकर नाम बा? तोहरे सामने जौन ई मर्द बैठा है ना, एक नाम पप्पू है। तोहरी बुआ के सूट सलवार सियावों, हम कितना गल्ला पानी बेच बेच के गाड़ी खरीद, तू गाड़ी कैसे हमार उठाए लिया आया? तहार गाड़ी ना हो दादा, ढनगू गाड़ी अटई। दादा, उठाए के रेलब होई जाबा। गाड़ी हमार, जाए के आरटीओ ऑफिस से पता कइल, गाड़ी कैसे तू उठाए के ले आया? वैसे तो हमरे आदमी से गलती हो गई। ला दादा, ले जा, ले जा अपन। बड़का गुंडा बना है, गजोधर के गाड़ी लिया। आज के बाद अगर गजोधर के गाड़ी लिया है ना, तो हम तोहार मेहररुओ उठाए लिया। आले वाले आ गए, आले वाले। बस राजू भैया, राजू। धड़का, धड़का। राजू कहाँ बाटा, बाहर निकला। कहाँ बाटा हो राजू, बाहर निकला। जानत हा यार लाला, धरती पे जे कर्जा ले लेत ना, दे के नाम ना लेत, आसानी से तो देता ही नहीं। ई साला देखान ना ही आए, अब कैसे हो? यार शिवम भाई, गाड़िया दिखा दे, उठा ले चली का? उठा ले चला, ले चला अड्डा फोन, एकर बुआ जवान करे। अबे बुआ के बात नहीं। अबे तोरे बुआ के नहीं कहते, गड़िया बुआ के ले चल, गड़िया ले चल। ठीक है, ले चल। अरे सारे हमार गड़िया ले भागा जाता है, रुक सारे रुक, तोका हम बताई। ला लाला, सरदार के चाबी दे दे गाड़ी के। सारे तू हाथन चूड़ी पहिने यहाँ का? अभी से तोरे ऊपर हमार मूड खराब होत है, तू दे देते चाबी तो बात खतम हो जाता है। अरे ऐसे हाथ तू दे देता, बात ना खतम हो जाता है। ला सरदार। अबे साले तोहन गड़िया भी फिर ले चला आइया है। अरे सरदार, उ गाड़ी ना अटे, दूसरे घर से गाड़ी लेके आवत। ना, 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 हम नहीं मान सके। वही चाबी अटे, वही छल्ला अटे। साले तोहन फिर वही गाड़ी उठा ले आए ना। अरे सरदार, मच्छर खान पैदा बा का, जब देखा फन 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 लगा रहा। एक कंपनी एक मेल के गाड़ी नहीं बना सकत, तू बतावा था हमका। ये दूसर गाड़ी है। हाँ, हो सकत हो, एक कंपनी गड़िया बनाए दे, एक मेल के। जा ठीक है, तोहन जा हट, जब भागी जा, आराम कइला अपन। सरदार बन गया, कुछ पता नहीं है। कैसे? आपकी गाड़ी के लिए आई? गाड़ी तब की हमार आदमी उठाई ले, पर दादा की तहार गाड़ी ना हो, बताई देते ही। हमार गाड़ी ना होई? नहीं दादा की तहार गाड़ी ना होई। हमार गाड़ी ना होई? हमार गाड़ी ना होई? रुक, तोका वहीं हम बताई। दादा, तहार गाड़ी ना होई। अरे तहार गाड़ी है ना, बतावत ही तहार गाड़ी ना, तहार गाड़ी है ना होई। आज के बाद हमार गाड़ी लेके आए जिन, हमरे गाड़ी के पीछे पड़ गया है ससुर, हाथ धोए के पीछे पड़ गया। आज के बाद गाड़ी हमार तू लेके आए जिन।